जान ले, अब की होली के जौन रहे ना, सारे आधा गाँव फूँक दीन हो यार। हाँ, और का? एक सारे पियरवा जेका लीना देखी न, मरिहे लाठे। पियरवा एका धाई दे, एका भियान पिटिहैं, जहाँ रहेठवा लगाइहैं, उठा ले चलो, हरिको धान में डार दीन होई। ठीक है। हाँ, ई तो जना का भाई बताइ दी, नहीं पेला जाते तुम, भाग जावा। अरे यार, साला पूरा बाग हेर हेर हम तो बाँस गाड़त ही साला होलिका दहन खातिर। हाँ। आ देखा ता झुल्लुर के मड़ही वैसे पड़ी है। बस, बस, काम बन गया। आवा। काम बन गया। देखी तो रच के, केहू न रहे ने, एका सारे के उठा ले चला जाए। पहले देख ताक ले भैया। एक तो सब एका दिन में देख ले, शाम के उठा ले चला। हाँ, एक तो साला झुल्लुरवा न रहा हो जाए। रुक जा, ठेला रच के। ए, रुक, रुक, मौका, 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 मौका। जा तेरी, अबहीं ते मरबे, गिराइ देबे यार। हाँ यार। आवा, भाग गया वैसे। धत तेरी के। भाई साहब, होलिका दहन में मड़ई बहुत काम करे। तब अरे बाप रे। गांजा है। देख, देख, देख। ये साला, ये देखा। आ बताओ। इतना बड़ा चना। और ये, अरे, अबे जी, एका होलिका दहन के दिन सारे पूरा पेड़वा उजाड़ ले चले होए। हाँ, हाँ। ना? हाँ। एका जान ले, मड़ही तो मजा आए के। अब हमका तोका लकड़ी उकड़ी हेरे के नाई ना। चला, हाँ, अब की जान ले भौकाल। आओ चली रच के, आओ दोनों दुइ तीन मड़ई देख ली ऊपरी ऊपरी के ऊपर। चल, चल, चल। हाँ? जुगाड़ पूरा फुल करे के बाटे। ए भाई, बताओ, हमार खुरपवो नहीं मिलत है, कहाँ बा? कहाँ धइ दीन? अब इतना बुढ़ाई अवस्था होइ गया है, याददाश्त खोइ गए बा। खाओ माँ का। एक लड़किया बा ससुर, एका 25 बार बताए कि खेते में जाए के रखावा कर, होली आइ गए बा, ए सारे उपरिया त नाय कौनो चोरावत। होली कब है? का, का कब है होली? त्योहार का आइ गए बा, उपरी रखावे, चना मटर रखावे कि छान रखावे, समझ में ना आवत है। ए विधायका, ए कहाँ मर गया सारवा? ए ससुर घरे चला आवल है, त आई जब हुई भाई उठा उठा पटका पाए। का रे? का भा बाबू? अरे ससुर, हाथी, दिन भर होली खेला, हुआँ तोहका बताए जाए के मड़ही रखाया, चना मटर रखाया। मड़हिया थोड़ी के उठा ले जाता। अरे मड़हिया तोहका का, होली आई गए बा तो मड़ही चना मटर लड़के ले जाए, ले जाए। ओका जा पहले हुआँ रखाउ तई। आ सुन, देखे रहे, चना मटर उचार न पावे केहू। संझा तक रहे, संझा के चोर ज्यादा आवत हैं। ठीक है, ठीक है? हाँ, ठीक। हाँ, अगर कतौ बहका, तो मात मार तोहार हम कचौबर निकाल ले बच्चा। ठीक है बाबू, ठीक। बताई देत बाटी। तो का, घोड़ा का सार। दिन में घूमे कहा, चली देखी कहाँ खुरपवा रखे, चली देखी। अब एका बाँस पूरा खोल के ना, हाँ। ले चल के होलिका में गाड़ दे जाए। हाँ, हाँ। अब ज्यादा बोले न बाँस उनके चिदार दे भाई। हाँ। अरे बाप रे, खोदा पहाड़ निकली चोहिया। कहाँ निकली? अरे विधायका बता दे, कहावत है। जय राम। जय राम। और बतावा? और का बताई, ठीक है एकदम। बागी में गा रहे। कहाँ? रेड़े के पेड़ लावे। तो जैसे सद्दा लागत। सद्दा ना, रेड़े के पेड़ है अबे, तोका का मालूम है? काहे ना मालूम है यार? साले, अब कहाँ जाता है, का बताओ तू? कहाँ जाता? जात होबे अपन खेत रून्हे। खेत रून्हे ना जाते, होलिका दहन तैयारी करत है यार, तोका का पता है? बात है यार, ऐसे बतावे के चाहिए ना। तो बात तोहार 4 दिन से पता ना लगा था, पूरी बाग हम सब साफ करे और हैं। का, हम सब साफ करे हैं पूरा। हाँ। अरे यार, हमारे बाबू थोड़ा काम दे देलन घरा करे के ना। हाँ, देखा यार, हर बार सर्वे सर्वा हम रहत रहे, अब की सर्वे सर्वा इनका बनावा गा है, तो ये बहिने से गायब रहत है। बहिने से गायब रहत है। अब बताओ। पूरा ही? और का? सही में? और का? हम मालिक हैं? और का? हाँ। पहले यार का करी? का करे क्या को? पूरी होलिका दहन के तैयारी करे क्या है? हमका? हाँ। हाँ। वह मुकेश के जौन गजहर गाजी है। हाँ, उ वाली? हाँ, गजहर। हाँ। गजहरी बगल देखा, उपरी रखी है मड़ही में। हाँ। तोहरे बाबू जौन रखे यहाँ। देखा भाई, हाँ। कुछ भी करा चले, हाँ। लेकिन बाबू को हमरे पता न चले के चाहिए। अरे तोहरे बाबू का जान पाएंगे, अब की इतनी बढ़िया तैयारी करे है, ओका तू न जान पाउबे। काहे? अरे तू अरे मिले यार, हम मालिक है, हम ही न जाना है, ऐसे बात कैसे पहले अउबे रहबे तब मिलबे तब की, अब आज पंचायत में आवा। कहाँ पंचायत किया है? सझवा कोई चला ठीक है। दहिए पे। पहुँचा ताई हम। आ, एका जान ले। हाँ। अब की होली के। हाँ। भौजी हमरे। हाँ। 12 किलो अबीर। हाँ। और 2 किलो उ का बोलत है, जौन घोर के पिया जात हबे, ओई में का खुट जाता? भांग? हाँ, भांग, भांग, भांग। ओका बनावे के तैयारी बनाए, तोरे अपने बुआ का। बुआ के बारे में ना बोला। हाँ यार, हम कहता यार, तोहरे बुआ। हम बुआ कहता यार, हमारे अबे तोर बुआ, मोर बुआ, मोर एकर बुआ। हाँ, तेस कहा ना। हाँ, नुना तो, बुआ। तू नुना ही भड़क जात है यार। हाँ, और का? अब एका सुना, हाँ। तोरे बुआ का 3 दिन पहले बोलवा ले है भाई। 3 दिन का यार? तू तो यार 3 दिन पहले आई है। हाँ, अपने बाप के बुआ कल ही आवत यहाँ। हमरे बुआ कल ही आवत। बुआ जुआ आवत यहाँ। हाँ। चली ली आई ली रास्ता ना, सब आवत यहाँ। देखा क्या, एकर नियत खराब बा। और के धान तैयारी होता है, बुआ के चक्कर पर अरे अच्छा, अच्छा भाई देखेंगे नहीं यार। हाँ, तो देखा, अब एक जान ले। हाँ। और एक ही सस्पेंस है। का? जात ही। हाँ। अबहीं चला तोहरे बाबू कहाँ खुरपी लेके बेरन खुरचे। हाँ। आधी ऊपरी एमे से हमका टरवाए द्या। आधी? हाँ, चला। भाई, बाबू को ना पता चले। अरे, तोरे बाबू ना पता चले यार। तोरे बारे में तो इतना इतना सोचे ही ना, बताई जब तो तू लेकिन मालिक हम ही नहीं है। हाँ यार, जवन कहब तवन करबे। अरे, हो, हाँ, चला। मालिक तू ही ना है। अब बुआ वो बीच में ना लाए कब नहीं यार, पहले, अरे, त्यार भाई नहीं आ जाइए। पहले जाके देख यार, तोरे बाबू गए खुरपा लेके कि नाहीं खेती में। सुन ला, बुआ भाई हमारे ना अरे, देख के, हाँ, देख के आ जल्दी यार। चली भैया, खुरपो ना मिलत है, कहाँ धइ दीन है। चली ऊपर ये समकिया दे तनी हो, घंटा पहर कुछ काम कैले, ओकरे बाद नहाई खाई। है राम रे राम। बाबू, हे बाबू, लागत गए का? अरे राम। जाई सारन के ऊपर ये लिया के लदा दी। लागत हमरे बाबू गहन खुरपा लइके खेते। आई हाय, आई हाय, आई हाय, आई। अबे आई ना यार। आई, आई, आई। बाबू, जल्दी आवा। का बा? बाबू हमरे खुरपा लइके गहन खेती में। बात, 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 बात। ऐसे चला। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हमू लेत आई। ये फल ले जाए। इनके कम टूट झुरा रहे उठाए ले। आवा। जल्दी आओ। अरे खाए पी ले तू भैया, का कहे रे भैंस नहवाई दे। अरे त बहन मारब दो तीन पाड़ा का तोहका बताए देत बाटी। कैसे, कैसे? मनई नहीं चीन्हत यह। आ देखा, का बतावा भैया, चला अब की जान ले, मड़ा है। बतावा ऊपरी एका हम कहे रहे सारे समकियाई दे, पता ना एक आदमी का करत है। ओ भाई, कम जान, हाँ? हे राम रे राम, लकड़िया उकड़िया सब है भैया। अरे राम रे राम, ये भसक जात है उपरिया हो हमार। है भैया, ये जान ले बढ़िया ऊपरी समकियावे कहा भैया, इतना बढ़िया बेमा टाटी बांध दे, बढ़िया चारों ओरी आराम से जान ले मस्त एकदम रहई, बढ़िया से मजबूत है छान ओन। हाँ, सब बढ़िया से होता है। ये चारों तरफ टाटी बांध दे, जना बौछार ओछार मारे भैया, तू पारी लकड़ी हमार भीगई न। हाँ, अब एक दिन बांस बांधी, ले आए ऊपरी ऊपरी बांधी। कब जाने भाई, अरे का सरवा खरखरात है हो, अरे का ओखर छनिया गिरैला का हम? अरे बापा रे, अरे बापा, अरे बाप रे बाप, दिन दिहाड़े चोरी। अरे बतावा भाई, अरे, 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 एक बात बता सारे, हम तोका ऊपरी रखावे खिया, हम रखावत है। का रे? अपने ऊपर यही? तोका ससुर नहीं पता बा, हमका बात बताओ तो पहले, एक बात बता, तोका हम हुआँ चना मटर रखावे का, तू सारे हियाँ लिहाड़ा के लायक ससुर, लिहाड़ा के लायक तू हियाँ आए के ऊपरी चोरावत है, बाबू। अपने घर में चोरी करत है तू, हैं? चोरी करत है ते, का रे? हमका बात बताओ, हैं? कवन तोका सिखाए रे? बाबू। अपने घर में चोरी कई जात, हैं? चोरी कई जात सारे। रह जा तोका ही, है, बिड़वा ला आज, मारब सारे फाट जाबा। बताओ, सुधरबे कि ना रे? बाबू, हम ना जानते, हैं? अपन ऊपर ये कसम से कितनी मेहनत से तोर माई एका पाथत हिन, बेचारा पूरी ठंडी में, और तू ससुर ऊपरी, ऊपरी चोरावत है, हैं? ना पता है बाबू। हमका बताओ, सुधरबे कि ना रे? खाओ माँ कसम। हाँ, सुधरब। कल सारे ऊपरी चोरावत लग जाबा, छनिया उठाई देबे हम। हाँ? कहाँ छनिया बा? बताई कहाँ बा? बताई कहाँ बा? बताई कहाँ बा? हैं? बताई कहाँ बा? नहीं, हम जानी ई झोटा रावल रखा है, सारे टाट टकला करा दे, बताइ देत बाटी हम। जाके का भाग, भाग, बार बनाइ के आओ जल्दी से। चूतिया, देखा है, बतावा भइया। अबहिन हमारा ना होइत, ते सारे उपरी हमार सब लइ जा। होलिका पे बाकी है 10-12 दिन, अबहिने से उपरी ढोर सब कइ जावत हाँ हो। 10-12 दिन में त हमार भिटहुर मारते नहीं, सब खराब कइ देते। रहा ससुर, आज तोहका मारत मारत हम तोहार हालत खराब कइ देबे भइया। कम जाना हो।